देखो काका, बोल प्रेम के प्यारे प्यारे रखता हूँ, नैनों के जोड़े कजरारे रखता हूँ। घर में है बीबी, बाहर है दिलरुबा, एक म्यान में दुई तलवारें रखता हूँ। तबे हमार नाव गजोधर पांड़े है, हम रास्ता चलत हिसाब चेक कर लेइत है। ऐसा वैसा समझ के राखे हो का हमें तू? अरे नाहीं गजोधर बाबू, हम तुहैं ऐसा वैसा समझे गलती कहीं नाहीं सकित, सपनों में नाहीं कह सकित भैया। लेकिन ई बताओ कि घरा कैसे मैनेज करत हो तू? जैसे मेहररुआ तो सूंघिन के जानी जात ही भैया, तो का हमहू कुछ बताई देते तो रामो राम हमार जिंदगी सफल होइ जात। चुप रहते यार राम पदारथ, कहाँ इनके फेर में पड़ा बाटे तू? ये गजोधर पांड़े हुए, गजोधर पांड़े, अपना तो बुड़बे करिहैं, तुहूँ के लइके बुड़ जइहैं हाथ के जनी। ऊपर वाले के फजल से एक मेहरारू पाई गए बाटे, वही के सेवा बर्दाश्त करो और खुश रहो, नहीं वह पिछाड़ी लात मार के निकल जाई, बैठा रहबो खंजरी बजैबो, केउ साथी न होई, जानो। राम पदारथ, तू बूढ़े बुजुर्ग के बाती में ना आओ, यह हिम्मत हार चुका है। क्रांतिकारी बनो, क्रांतिकारी। बिना रिस्क के कौनो लाभ नाहीं मिलत। रिस्क के लगे आओ, हमसे लियो गुरु ज्ञान और जिंदगी का आनंद लियो, फुल आनंद। तोहरे बात में हमें दम दिखाए पड़ता है पांड़े जी। जैसे हम तो चूल्हा चौका, खाना दाना, कपड़ा लत्ता से आगे बढ़ी न पाएन आज तक। हमें पूरा विश्वास है कि तू कुछ न कुछ राह हमरे लिए निकालबो जरूर। हे गजोधर पांड़े, जाओ कहूँ मन फैला का सिनाखत लाग गए ना, तो अब तू हेरे राह न पैबो राह। कहाँ का शरीफ मनई बोरे में लपटियान हो। जवन तू करत हो, वमहन खुश रहो, लेकिन वका अपनेन तक सीमित राखो भैया। गौवा भरे चौपट करे न लपटिया जाए एकदम से। चिरौंजी काका, हमें लागत तू बतिये पे हमरे ध्यान नाई दिहो। हम तुहैं पहिलन लतीफा सुना चुका हन। घर में है बीबी, बाहर है दिलरुबा, एक म्यान में दुई तलवारें रखता हूँ। यहरिया देखो यहरिया, हे संकटा प्रसाद के दामाद, आओ, या तलवार पहुँच गए हम मौके पर, आओ भोंक दिया ललाज, मरी जाओ यहीं। भाई मन फैला, तू हरदम हमें पिछुआए काहे रहत हो भाई, आय? काहे एकदम से हमार सांस लिए बाहर रुक के बाटे तू? हमरे साथे इतना अत्याचार करब बंद कर दियो, नहीं आज ही कमंडल उठाए हम हिमालय की तरफ प्रस्थान कर देबे का बताई देता है। तोहरे खकसेहरी तो हिमालय जाए लायक देखा करो, तुहैं खत्ती हम पगहा बनवाई पगहा, मोहरी गटैलक साथे, और जब तुहैं मोहारे बांध के न राखेन, तो हमहू कलानाथ के बिटिया नाई। तू आज के बाद हील के देखाओ मोहरे पर से। एक मेहरारू खर्चा पूर करत, इनके दहिजरा पुतऊ पाँचों पीर आवत ही। कुछो मांग लिया तो छाती फाट जात है कर से अनकाई। ना तो दुई ठो ना 10 ठो रखो, लेकिन जो हमरे लड़कन के खर्चा में 1 रुपए कटौती भई, तो तोहार खड़रा निकोल ले, खड़रा हम। हे देवी, अब हमें छोड़ दियो। जैसे गाँव के मनई हुए, सब इनसे हंसी मस्खरी करत रहन, जोश में आके होश खोए दे रहन। देवी, हमें छोड़ दियो, बख्श दियो, तोहरे खिलाफ हम सपनों नहीं कर सकित। बहुत बड़ा गलती हमसे होइ गया, अब होइ गया हमार बोध, अब और जलील न करो दादा। अब कहाँ तोहार बोध होइ जाई इतना जल्दी? तू बातिक मनई नाई, लातेक भूत हो, लातेक। लाई लियो मतलब भरे का, जब ये 10-5 रोज याद ही रहा है। हे काका, तोहरन सब कुछ मदद करो दादा, हमें तो लागत है काली के अवतार होइ गए हैं, छतिया सवार है, परनवा निकल जाए काका, बहुत तेज लागत है, रामो राम, बचाओ हम मदद आई। अरे तू बचावे लायक मनई हइया नाई हो, कौनी में तोहे बचाई ले, रुक जाओ, होइ जा, जो थोड़े तोहे खाए पिए भरे कहिया, इतना जल्दबाजी ठीक नाई होत भैया। मनफला बच्चा तका मुँह मारो इनके ठीक से, मुँह ढेर चलत है, इनका जबनिया बहुत ज्यादा चुअक होइ गया है, थोड़ा ओकर धरिया कुंद कर दियो मार पीट कर। काका, तू चिंता न करो, कौनो गरबा गुंजाइश आज छोड़ब भर नाई, यन्हा आजू से बांध के राखब हम। अरे राम पदारथ, तुहूँ आजू खेला देख लियो सारा। ई ट्रेलर हुए, अगर यह मेर के कौनो ख्याल तोहरे दिमाग में आए हुए, तो का यही लगारे निकाल के बहरे धर दियो, जानो कि नाहीं जानो? अरे नाही काका, जस है जवन है, हम अपने मेहरारू खुश बाटेन, यह मेर के हरकत ददाई। अरे राम राम राम। हम तो मोट टाट बाटेन, एक्कै दाईं गिरब, हमार करिहइयाँ वरिहइयाँ कुल टूट जाई, उठाए तर सब ददाई। नाही काका, अब भूलियो के यह मेर विचार हमरे मन में नाही आई। वह का, ना जो कहूँ यह मेर के फितूर तोहरे खोपड़ी सवार भय, तो सोच लियो कि तोहार का हाल होई। यह मेर के मनइन का इहै दशा होए चाही, इहै करब उनके साथे सबसे उचित काम होए। हे चिरौंजी काका, अरे हम्मै ना भूल जात दई यही बिचवा मैया तोरे सब। जब जिंदा रहे तो कहूँ न कहूँ कामे ना आई भैया, हमें छोड़ा दे दादा, नहीं मर जा बप्पा। पांड़े तोहरे दुनो जने मेहरारू मर्द पर जाई भैया, मेहरारू मर्द के बीच में केहू पड़े के नाई चाही। हमें माफ करब, जौनी मेर निपट पाओ भैया, तौनी मेर तो निपटाओ, का कीन जाए का खातिर। ना, ना काका, कौनो मेर बचावे का सारे कहिया, गाँव मनई हुए, गाहे बगाहे कहूँ ना कहूँ तो कामे अइबे करी। मन फैला, न हुए तो अब छोड़ देलन है। इनका बोध हो चुका है, मनई होइहैं तो दोबारा यह मेर का हरकत नाई करिहैं। छोड़े तो देत बा काका, लेकिन इन्हें बांध के राखब हम। अब इन्हें मोहारे पर से हाले नाई देब, चाहे जवन कर डारे हैं काका। अरे राम। तोहरे सब भैया ये वीडियो देखत हो, यह मेर के कौनो विचार अगर मन में आवत हो ना, तो देख के सावधान होइ जाओ। अपने परिवार में लाग रहो, वही में खुशी हेरो। घर के बाहर कहूँ खुशी नाहीं मिले सिवाय तकलीफ के। हाँ भैया, आपन मेहरारू छोड़ कर बाकी संसार की जितनी महिलाएं, औरतें, बेटियां हैं, उनको सब अपनी माँ बहन समझें, उनको सम्मान दें और खुद भी सम्मान के साथ रहें। पांड़े के हालत देख के तो हमार करेजा दहल गए ददई। अब यह मेर का ख्याल कब्बो हमरे दिमाग में नाहीं आई, और हम तोहरे सबसे यह चाहित कि यह मेर भूलियो के ना सोचो भैया लोग। हाँ बाबू, ई कुल बात खाली हँसी मस्खरी तक चलाऊ है, ऐसे आगे कबो न सोचो भैया, नाहीं हमार तो अंगवा अंगवा पिरात है बाबू, तोहरो पिराए लागी।